10 रुपया बिदाई दियत के कर्र से छाती फाटि जात है सारियन के। जय दाईं ससुरारी पहुँचो, ताय दाईं कुंटल भर के कटहर लगाई दी हैं खोपड़ी पे सारियन ही के। बताओ नहीं के, यह गाय गाय कहि के ऐसे बाघिन बान्ह दीने हमरे पाले। वका हम झेलित है। हाँ, आज 4 साल से, और ऊपर से जय दाईं पहुँचो तय दाईं कटहर। ई न जाने कौन ससुराल वालन का आदति हुए। अरे ससुर लोग, हमार सराप लागी तो ऐसी जगह जाए के मरबाओ ससुर कि तुहें पानी नाई नसीब हुई। मरत बेदिया सारे। जब रहिया भर तू चला आयो मरी के का लाद के, मोहरवा पहुँच के कौन हनुमान चालीसा पढ़त बाटे वै? हमही मंगाए रहन कटहर, तब वह दिहिन है, तुहें मोहाय के नाई दिहिन है। जवन वन के रहा खेती बारी महिया, तवन तुहें दिहिन। ठीक है, बिदाई खरती दुबरान जात है। इज्जत से जाए के उठाए के कटहर उतार के धरो, जानो, और नौटंकी तो हमसे करियो ना, नहीं पिटको पे लाग जाए, जान लियो, जानो। हे भगवान, हे परमात्मा, तू प्रगट काहे नाई होई जाते हो? अब तू प्रगट होई जाओ, हमें सराप दे दो, यही लागे हम भस्म होई जाई। हाँ, सारे खरकटा से ही मुक्ति मिल जाए। मने ई थोर दुख हुए, ताई बताओ हमें, बताओ, बोलतिस काहे नाई? ई कुंतल भर के कटहर और 15 किलोमीटर के भुईं, यही गर्मी महिया कौने रकम के लइके आइन है, ई हमार जियरे जानत है। और कौनो हलुक चीज नाई रहा उनके लगावे के, हैं? बोल। का भे बनवारी, काहे इतना रिस्को करत हो भैया? गर्मी के दिन है, इतना रिस्को नाई करे के चाही भाई। माजरा का है, तनी हमहू बताओ तनी का। का बताई दी पहले ही काका, मने ससुरारी में जब साल 2 साल बाद उनके यहाँ जाई, ससुर लोग के मोहारे पहिया, तो 10 रुपया वह ससुर लोग चिरई टिंगराई कब्बो बिदाई नाई दी हैं। सुख से पानी सारे नाई पूछते हैं। और चलत भरे में कुंतल भर के कटहर खोपड़ाई पे लदाई दियत हैं। बताओ, जबरदस्ती। मने ई कोनो बात हुए गर्मी में, हैं? पूरा मूड़ भर सुन्न होइगा है। मारे पसीना का एकदम देह भर तर होइगा है, वन्ने ससुर लोग का सोचे के नाई चाहिए एक्को दाई। उनके लोग के मूड़े पे कटहर लदावे के खोपड़ाई पे। जैसे बनवारी, ये में तोहार गलती नाई है भैया। देखो भैया, रीत रिवाज होत है, दमाद तीन प्रकार के होत हैं दुनिया मा। तीन प्रकार के दमाद पावा जात हैं, दमदमा दमाद, दमदुल्ली। जौन दमदमा होत हैं, पूरे रसोल के साथ जात हैं, पानी धानी आराम से पियत हैं और 100-200 बिदाई पावत हैं और घरे चला आवत हैं। दूसरी बात जौन आवत है, वो कैटेगरी होत है दमाद। गए, पानी धानी पीन, दुआ बंदगी भय, हाल चाल पूछ के अपने रास्ता चला आए। और तीसरे कैटेगरी में होत है दमदुल्ली, और गए ससुरारी में, वन्ने ससुरारी में क्यों न पूछत है, और घर के पिछवारे से खोपड़ी पे कटहर लाद के चला आए। तो ये में है न तोहार गलती है, न तोहरे ससुराल वालन के गलती है। तू तीसरे कैटेगरी में आवत हो भैया, बात समझते हो भैया नाई। जब आपन कैटेगरी तू पहचान जाबो तो ये में तुहें कष्ट नाई होई, बहुत ढेर लोड नाई लीन जात। अपने बारे में पहिले जान लियो, जैसे दमदमा मनई, दमदमा दमाद जौन होत है, कार्य में कुल होत है, नौकरी पेशा बढ़िया, रसूखदार। दमाद मतलब खाता पीता इंसान, जे कमात हुए कौनो न कौनो जरिए से। तीसरे में आवत हो तू, घर मा बैठ के खटिया के करतूरो और मेहरारू जौन बनाए के दे दे तौन खाई लियो। न घर मा कौनो गलती, न ससुरार में कौनो गलती। समझो नाई समझो? हाँ बनवारी भैया, ई बात समझो, बात के तत्व समझो। जैसे नौकरी पेशा करे वाला आदमी, काम काज करे वाला आदमी, ओकरे बाद नाकारा, नालायक, लाखैरा आदमी, तीनों के ससुरार में अलग अलग इज्जत है और अलग अलग स्थान है। ओका समझ जाबो तो तुहें तकलीफ नाई होई भैया, और चिंता ना करो, ई सब तो राज काज हुए।